अरे राम हो राम, लइ जइहें दूध और कहिया समय समय पे पैसा दइ दिहें। जब देखा तब मंगते रहिहें सरवे, आज लइ जा, कल लइ जा, परसों लइ जा, आफत मचाए ढारे हैं एकदम से। ए पतोहिया, पतोहिया रे। का बाबू? वहाँ का बिलिया म घुसरी हो, यहाँ आवा। का है बाबू? अरे भीतरा का करत रह्यू? हियाँ आवा। और कहाँ गई बुढ़िया? उ तो का जानी कहाँ के सबेरे से निकले हैं। हले ने हई दूधे के पैसा, लइ जा धई दे कायदे से। कहाँ गई वो बुढ़िया? का जानी कहाँ गई हैं, हम्मे नाहीं पता। अरे यहाँ ऐसे खड़ी होइके ना मतिला, नहीं बुढ़िया देखी तो कही कि का जानी का नहीं कैसे, लइ जाए के का धई का और हमरे तेल लगा। अरे राम हो राम, हे भगवान, हे भगवान, कैसे ई जीवन हमार पार होई? यक्का बैग हमार तबीयत खराब होइ जात है दौड़त दौड़त। मजा मारे बुढ़ावा पतोहिया फंसाई के, मजा मारे बुढ़ावा पतोहिया फंसाई के। उठो बाबू, हे बाबू। हाँ। उठो। अरे अब का उठी, ये खटिया पे चढ़ जा और बैठ के लगाई दे। खाना वाना बन गए? तू ही दुआरे ओलर जाला, जे देखी ते का कही? के देखत है सरवा, खियावत जियावत पहिनावत हम हई। तू पतोह हमार बाड़ियो तो केकर लाल जरबा? अरे कहाँ गई बुढ़िया? का जानी कहाँ गई, हमेशा बेवड़त रहत ही, जे सबेर होई जात है। तनके हथवा में तेलवा लगाए के और फिर जंघिया वंघिया में लगाए दे, कुल पिरात है गोड़वा हथवा, लगाई ढार तो हमरे तेलवा। नेहरू बुढ़वा के कनई कनई पिरात है। का कहियो? अरे कुछ नहीं बाबू। अरे बप्पा रे बप्पा, राम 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 राम। बड़ा सुख है पतोहू, ई जिंदगी में जौन सुख पतोहू से मिल जात है ना, ऊ सुख कहूँ से ना मिली। ए बाबू, कहिया पैसवा देबो? अरे तो अभिन के तो कमाए के लायक तुम्हें दिए है ना। अरे तो ऊ तो दूधे के पैसा हो ना। दूधे के नहीं तब का पेप्सी के पैसा लेबो? नहीं, हमरे सखी के लड़का भा उहे जाबा देखे। अरे लड़का तोहरे सखी के भा है तो तू जाबू देखे? हाँ। अरे तो हम कैसे रहब? अरे एक आध दिन बिना हमरे रह लिहो। चुप्पे रहो, का जानी का पगलान हो। नाई, बिना तोहरे हम ना रह पाइब। बुढ़िया के साथ छूट जाए चली, लेकिन तोहार साथे ना छूट पावे। का करी तो आई जाई ना। अरे पगली, हम बाटी ना, तोका लियाए चलब, ते काहे इतना घबरात ही? नहीं, तू हमें पैसा दा, हम कुछ नहीं जाने, जाओ। अरे सरवा, पैसा, पैसवे तो चाही। अच्छा ठीक है, बताओ कितना पैसा चाही तुम्हें, दे दिया, बताओ। दे दियो 2-4 हजार रुपया। पेंशनिया आवे दे, तब निकाल के दे दिया बे। जंघिया उंघिया दबा करिए रे से, तेलवा वेलवा रगड़ के लगा एकदम अच्छे से। बूढ़ो पता नहीं कितना सेवा कराई लेते हैं, तनी भर लालच दिखाई के। आहा, वाह भाई वाह, वाह पतोहू वाह। बड़े नसीब से हमार बियाह शादी होइ गए रहा, और बेटवा एको समय से पैदा होइ गए रहा, जानो। पतोह आई गई, जानो समझा। का लखत ही वैसे? का लखब बाबू? एक बात है पतोहू। का बाबू? तुहाँ देखे के बाद ना रोवा रोवा खड़ा होइ जाता है एकदम, एकदम से का बताई। खाना वाना खाई कि नाई खाए रे पतोहिया? नहीं, अभी नाई खान, हम तोहरा इंतजार करत रहन कि तुहाँ खियाई ली तब तो हम खाब। अरे पगलो, समय समय से खावा पिया करो, नहीं दुबराए जाबो। हमरे चक्कर में ना रहा करो। का करी तब बाबू, तू घूमे निकल जात हो सुबेरे। अरे देखते हैं हम कितना बूढ़ पुरनिया होइ गई हैं, डोलत रही थे इधर उधर। ए दादा है। का हो? अरे दादा, अपन कुदरिया दे दियो, वैसे खेला जा पाए। का हो सरऊ, तोहरे और नहीं खेला कोनो चीज है, हमार कुदरिया लेबो? तोहरे पास कुदरिया रहा तो का भा? अरे एक बार हमार कुदरिया हेरवायो, फिर दोबारा हेरवाइबो? बनवारी मांग के लेके गए रही, पता नहीं पहुँचाइन कि नहीं पहुँचाइन, देखे पड़ी। ठीक है दादा, हम जात ही। हाँ, जाके देख ले, जाके मांग ले, हट। इनके सारे इनके का बताई, देखिए किस्सा, पतोहे और ससुर का रोमांस चालू है तो आई जइहें तुरंत। तुहू तो वैसा हो, कहिला बाबू चलो घर में लगुआई लो, तो यहीं दुआरे बैठ जइहें लगुआवे। केहू ना केहू यहीं पहुँच जात है। अरे पतोहिया गुस्साई गे का? अरे नहीं, नहीं, जे देखी ते का कही? के देखी ते का कही? कहूँ तुहाँ केहू खर्चा पहुँचावत है? खनवा नवा जा खाए रे पगली, नहीं तो एकदम दुबराए काटा होइ जइबे, जा खा। का करी बाबू, हमसे खनवा नवा खवाउते नहीं है। अरे बाबू अबू तब कहा कर जब केहू रहे, और जब केहू ना रहे तब का बाबू अबू कहत थे? का करी? बुढ़िया रहे चाहे केहू और रहे तो ओकरे सामने बाबू बाबू किया करे। जब केहू ना रहे तो एक बार रिश्ता निभावा करे। तनके खावा पिया करे जाए के समय से। कुछ खवात पियात नाई है बाटे हमसे। आय? कुछ खवात पियात नाई है हमसे, कुछ नीक नाई लागत है हम्मे। अरे, कहूँ हमसे कोनो कुछ गड़बड़ी तो नाई होई गए है का? अल्ट्रासाउंड ऑन करावे के पड़ी का? का जानी का, कुछ नीक नाई लागत है हम्मे। लागत है दाल में कुछ काला होई गया है का? चल अच्छा छोड़, जौन होई तौन देखा जाए, हम बाटी। अच्छे से पूरा तेलवा वेलवा लगाए ढार हमरे, और तनी करहियों में लगाए दे, बहुत तेज पिरात है। हाँ, करहिया अच्छे से मल दे। बाबू। हाँ। तुम तो अपने बेटउआ से ज्यादा सोझ बाटो। अरे पुरनियन का तू काव समझे हियो? अरे तो तोहरे चक्कर में पड़ गए ना। अरे ठीक बा, ऐसे दबावत रहा, लेकिन एक बात बा पतोहिया। का बाबू? बड़ी रंगीन है रे तै। का करी, हमरो दिल तो तोहरे पे आइ गए। हम ई कहा थी ना बाबू। काव? इहे कि ना तू जवान रहता ना तो तोहरे बेटवा से ना बियाहवा कइके हम तोही से बियाहवा कइ लेतन। अरे तो अभी कौन कमी बाटे बेटवा, तो खाली नाम भर का है ना, बाकी तो तू हमरे तो बाटी। अरे तो बतिया तो सहिए कहत हो। जब से बियाह बा तोहार बेटवा हमें कोनो खुशी नाई दिहिस, जब से देखो तब से परदेसे छाए हैं। अरे तो का भाई, हम हैं नाई, हम कमाए धमाए तुहा देइत ना, वनहु तो जाए कमाते, हम तोहार कुल शौक पूरा करब, जौन कहबो तौन पैसा खर्चा पानी तो कुल देते हैं हम। कैसन बोलत बाटी तू? पैसा वैसा तो हर दफा दियबे करी था तुहे। अरे नाई नाई बाबू, ऐसन कोनो बात नाई बाटे, पैसा तो तू दियबे करलो हमें। अगर उ पैसवा कम पड़त बाटे तो बताए दो, औरो पैसा हम लाई के तुहा देई। अरे नाई नाई बाबू, कम से कम तू वतना पैसा तो दिया था, वतना ठीक है। हाँ तो ते टेंशन ना ले, बेटवा कमाते है पैसा, हमहू कमाई था पैसा, जौन पैसा होई तौन तोका लाइके देबे, पैसा वैसा चिंता उंता ना लिया कर। नहीं नहीं, पैसा कोनो चिंता नहीं है। चलो बढ़िया है, बुढ़वा सोचत तो है, कम से कम ऐसा फंसाई बुढ़वा का, फिर ओके बाद में रोजे रोज पैसा मिली बुढ़वा से पैसा, और पतिया तो हमार कमाते हैं विदेश, वहू पैसा भेजी, पैसा वे पैसा हो जाई हमरे पास। पाए लागी बाबू। अरे कौन हो रे? अरे का भे बाबू, तबीयत तबीयत नहीं ठीक है का? अरे अरे, आवा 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 बबुआ, बैठा। कैसन बाबू तू दुआरे ओलार के दबुआवत हा? कब आए हो? और यहीं बाहर मा बैठ के तू बाबा के तेल लगावत रहू, गोड़ सारत रहू, पीठ उठ दबावत रहू, जे देखी राम परोस का कहे? राम परोस जावे भाड़ में, राम परोस का क्यों कहे जाई? अच्छा, ई कुल छोड़ा, पहले ई बतावा, तू कब आए हो? अइबो किहो तो ना कोनो फोन किहो, फोनो नोग नाई किहो कि लाओ, बताई दे घरा। अरे, हम कहन का फोन वोन करी, चली घरे जाए के सबके सरप्राइज दे दिए, यही नाते फोन नाई किहन हम। लेकिन तू तो कहत रहो कि हम अभी नाई आइब। काहे? आइ गन तो कोनो दिक्कत है का? कोनो दिक्कत उक्कत है तो बताई दो, ठीक नाई लागत है का? अरे नाही नाही, कौन दिक्कत होई? अरे हम कहन कि चलो ठीक किहो, आइ गयो तो बढ़िया किहो, और का बताई। अरे भैया, तेहू नहीं बताए कि बेटउआ आवत है हमार। अरे ससुर जी, हमें खुद नहीं मालूम रहा कि यहाँ आवत हिन। ये खुद नहीं हमरे लगे फोन ऑन करके बताए रहिन, तो हम तुहा कैसे बताउतेन? अच्छा, कोनो बात नहीं। अच्छा, ई बताओ, कौने गाड़ी से आए हो? अरे, कमेटी गाड़ी से आए हन। अरे बेटवा, ई कमेटी गाड़ी कौन होत है? अरे, वो एक ठो होत है, वो के बारे में तुहा नहीं मालूम है, वही से तो आए हन। अच्छा, अच्छा, चलो बढ़िया है, बड़ी बड़ी गाड़ी से आओ और नाम रोशन करो हमार, कमाओ धमाओ, और का चाही हम्मे? पतोहिया ते कहाँ यहाँ खड़ी है? जा, बेटउआ खातिर चाय पानी वानी, नाश्ता वास्ता का इंतजाम कर। ठीक है ससुर जी, जाई था पानी दाना का, अरे, इंतजाम करी था, लइका आई था पी लेवा। हाँ, जा अपने माई के देख कहाँ घूमत टहरत हिन, जा बुलाई ला और कह दे तोहार बेटवा आई गया है। ठीक है ससुर जी, जाई था देखे अम्मा कहाँ गई हैं, फिर उन्हों बताए के फिर बुलाए के लेके आई था। अरे इहो बात रहा ना कि बहुत ठंडी पड़त रहा, तो हम सोचेन कि अब ठंडी पड़त है तो काम धाम तो कुछ ज्यादा होई नहीं और छुट्टियो होए वालन रहा, तो हम सोचेन लाओ 2-4 दिन के पहले में चला आई, तो आई गयन और का। हम सोचेन लाओ देख ली माई दादा के तबीयत पानी सब सही है कि नाई सही है, वहू बहाने आई गयन कि चलो मिल भेटाई लिया जाई। अच्छा, अच्छा, चलो बच्चा ठीक कियो, कम से कम माई दादा के ख्याल तो रहत है, बढ़िया कियो याद कइ लियो, और नीक कियो आज मिल गयो, हमरे सबके जियरा कहत रहा कि कहाँ जाई, कहाँ जाए के मिल लई अपने बेटवा से। अच्छा, ई बताओ बेटवा, चालू में आए हो कि रिजर्वेशन में आए हो? अब का बताई, रिजर्वेशन में उतन तो टिकटे में हो जात, यही नाते से चालू में आई गयन। चलो बढ़िया किहो, चालू में आई गयो। अच्छा, अच्छा, तो ई बताओ, का हाल समाचार बा? काम धंधा सब बढ़िया चलत है कि नाहीं चलत? काम धंधा तो बढ़िया चलत है, लेकिन जब से यह ठंडिया आइ गए है, तब से जौन है कमवा ठप होइ गए, नाहीं तो बहुत बढ़िया चलत रहा। यही नाते से तो हम चला आया ना। आओ, हम कहा लाओ घूम टहरि आई नाहीं, हमरो मेहररुआ कहती कहूँ चक्कर वक्कर तो नाहीं बाटे, एको दिन आवत नाहीं, यही नाते सोचन लाओ बाबू घूमि आई। अरे तुहूँ कस कहा तो ई कुल का करे पतोहिया जाई सोचे कि चक्कर वक्कर है। लेकिन चलो बढ़िया कियो, घूम टहर लेबो तो बढ़िया रही। पतोहिया, चाय पनिया लेके आवत है कि नाहीं? हाँ, हाँ, लाइत है। अम्मा कहाँ गई हैं? नाहीं देखत ही घर वरा में। अरे अम्मा गई हैं गउँवा में अपने सहेली सखन से मिले उले। जनते हो बूढ़ पुरनिया होइ गइन, बूढ़ पुरनियन के घर में नीक नाहीं लागत है, बात खोजे खत्ती ढूंढा ले, तो वो गई हैं अपने मिले जुले सबसे, बतिया चितिया करे खत्ती गई हैं इसे। अच्छा, अच्छा, तब वो हम सोचेन अम्मा कहाँ गई। अच्छा, ई बताओ, पतोहिया ठीक से रहत ही कि नाहीं? अरे, पतोहिया तो बहुत नीक ही, जौन संस्कार दिए हैं, पतोहिया बहुत सेवा करत ही हमार, और पतोहिया ना रहे तो हम जीन ना पाई। खाना पीना ख्याल रखत ही ना पतोहिया? हाँ, हाँ, खाना पीना तो ख्याल रखता ही, जब तक हम नाहीं खाते तब तक ऊ नाहीं खाती, मतलब, अरे, जब तक हमरे दुई परानी नाहीं खाते तब तक ऊ नाहीं खाती वाती। बस, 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 बाबू, इहे चाही। तोहार सेवा नाहीं करें, तब केकर सेवा करिहें? तोहरे सबका सेवा करत हिन, बस उहे तो हम्मा चाही। अरे, लियो, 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 पनिया, पनिया लइ आई पतोहिया से, पी लियो। लाओ। लइ जाओ, पी भन, खाई भन। ठीक है, लइ जाइत है। जाई हमहूँ हेरी, कहाँ गई तोरी अम्मा, बोलाए के लइके आई वहू के। बारे, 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 बारे निकलो। ई का कहा थियू? इतना दूर से आओ, भीतरे घुसे जा तो नहाइबो धोइबो नाहीं का? अरे, देश परदेश से मनसेधू आवत है तो ओकर गोड़ धोए के मेहरारू पूजा करत ही। हाँ, नहीं तो गोड़ धोए के पूजा नहीं, धोए के तो पी ले। बड़का आए हैं। हमार बैगवा तो धरी वरी कि नाही? हाँ, धरेन। बताओ, यक्को पैसा की इज्जत नाई करत ही हमार। एक साल के बाद परदेस से लौट के आइत है, तब्बो ते कर करात है एतना। जिंदगी भर काम करत, करत, करत मर जाई का वहीं परदेसे में? हाँ, तो बड़का कमाई तो कैसे लाए हो? 1 रुपया दियो हमें? अरे राम रे, बतावा, इतना दिन के बाद घरे आए, तब्बो कोनो इज्जत नाई है हमार। बड़ी इज्जत करी तोहार, आरती उतारी। अरे पगली, इतने दिन के बाद तोरे लगे आए, तो तोका प्यार दुलार करे के चाही, तो ते कर करात है हमसे। हटा हाथ हमरे लगे से, का लेके आए हमरे लिए? कोनो बात वात तो नाई भय है? कैसन बात हो? काहे ते इतना घमंड दिखावत है, छनकत बहुत है। एमे घमंड का दिखावत है? आ, कमाई के लाए हो कुछ हमरे खत्ते? अरे हे भगवान, जस पहुँचन तस तोहार लाए जाए कुल चालू होइगा। अब लाए हन तो बैगवा में धरे हन ना। का लइका आए हमरे खत्ती? अरे हम तोरे खत्ती उ लाए हन, खेलौना। का? हट हमरे लग से। सबके मनसेधू आवत हिन, कपड़ा लत्ता लइके चलत हिन, नेकलेस वेकलेस। हमार मनसेधू देख लो, कुछ नहीं लेके आई, नहीं कि कुछ लइके चली अपने मेहरारू खत्ती। अच्छा, अब तुहा कपड़ा लत्ता चाही? हर महीना तो पैसा भेजत रहन तोहरे लगा। घर में तीन जने तो हैं, माई बाबू, छोटका बाबू, तो का होत रहा कुल पैसवा? माई बाबू एक थरिया जौन खातिन उ कहाँ जाए? का कहे? ऐसा नाई बोल जात माई बाबू का। माई बाबू का ऐसा नाई बोले के चाही। इतना सब जनी किए हैं, बूढ़ पुरनिया है उनके सब। एक रोटी वे खात हैं, एक रोटी वे खात हैं, कितना खाई लेत हैं उनके। तब मने का कहे चाहत हो? जौन पैसवा भेजत हो, ओका घोर के हम पीत है का? अरे पियत नाई हो, लेकिन जौन पहिने ओढ़े हो, उ कुल वही पैसा से तो खरीदत होइबो, और कहाँ से खरीदत होइबो? चलो हटो, जाओ नहा धो, हटो, हटो, हैं? नहीं तो। जब देखो सरवा, हमेशा हमरे जियरा के लाग रहत है, कब्बो पीछा नाई छोड़त है। ये तो बिना बताए चला आवा है बम्बई से ससुर। अरे बाप रे बाप, ई अमवा कौन तूर के लइके चला गए? का बताई, अभी सुबहिया तो आए रहन, देखे रहन, तीन चार झोप्पा है, कुल तूर के लइके चला गइन। अब हमरे गुस्सवे लागत है। बा यार, कुल तूर के लइके चला गइन, लेकिन अब कन्हीन का सकत हो। हाँ, हाँ, उहे, उहे, उहे तूड़ा तो ऊपर का गवा जौन दिखत है, उहे तूड़ा तो। अरे, उ तो बहुत ऊपर है, ये ऐसे नाई तूर पाइबो, ऊपरा चढ़े के पड़ी हमें, तब्बे हम तूर पाइब। अरे हो झिनकुआ के बापा, अरे हउए जौन है, ओका नाई तूरते हो? अरे तो अन्हरिया कुल तूड़त हो सब्जी उब्जी, हैं? ये तो इतने मेहनत से लगाओ, तुमने कुल तूड़ के लेके चले जाते हो। का भा हो बुढ़ऊ? अरे का भे का बताई, है देख हम सब्जी बोए रहन। हाँ तो का भवा? पता नहीं कौन आवा, तूड़े लेके कुल सब्जी हमार सरवा। अच्छा ई बताओ बुढ़ऊ, तूड़ा ना तब का करे? दिन भर तू पतोहू से तेल लगवाइबा, दिन भर राती भर तेलवे हमेशा लगवाइबा, तो चाहे जे आई तूड़ के लेके जाई नहीं? का कहे रे, का कहे रे, आय, का कहे? तोरे कोनो लाज शरम है? बूढ़ बुढ़ौपा से ऐसे बतुआवत है? पतोहू से रात दिन मालिश करवाइबा तो तूड़ के नाई लेके जाई? मोटकी, मोटकी तहूँ बुढ़ापा देख के लहर जाते का? अरे बुढ़ऊ तोहरे किरौना पड़े, हम नाई लहरियात हई। तू खुद अपने पतोहिया के लहरियात है। तो तै गए रहे का देखा कि हम अपने पतोहिया से तेल लगवाई था? अरे बुढ़ऊ, काहे ना, बेटउआ आएगा तो छनछनाबे करबो ना। छनछनाबे करबो, गाड़ी में मिर्चा लगबे करी, बेटवा जौन देख लिया है। हाँ बेटउआ हमार चला आवा ना, अब तू चली आओ, हम तुहें रखब। हाँ? हम का रखबो, हैं? हाँ, रखब तो का। बुढ़ाई रहा तो रे, इतना दम है, तू हमें रखबो? ए, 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 पतरका, ते अपने मेहरिया के समझाइबे कि नाहीं रे मोटकी के? चुप रहो मलकिन। अच्छा, ई बताओ, झिनकू के बप्पा, हल्ला भा है कि नाहीं कि बुढ़वा जौन है अपने पतोहिया के राखे है? हाँ, ई बतिया तो हमहू सुने हन सब दुकनिया ले, और गौवा भर तो सब इहे कहत है। पूरा गौवा हल्ला तो बा बुढ़ऊ, तू कैसे कैसे छुपइबे? सुना है तू, ढेर बतियाबे। अरे हाँ, सुने तो हन हम कि पतोहिया से मालिश करवावत है, पतोहिया का राखे, ई कुल हम सुने हन। गटइया उठा के चाप देबा, मर जाबो ससुर के नहीं ते। सुने हो तू ढेर? ए बुढ़ऊ, हे अपन चोरी छिपावे खातिर वका काहे मारत हो? अरे देख लो बुढ़वा के मलकई, देख लो जबरदस्ती। ले झिनकू बप्पा, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी, ये बुढ़ऊ के बहुत ज्यादा होत है। का देखत हो सरऊ, तोहरे मेहरी के राखे हन का सार? कुल गौवा में हल्ला भा है कि बुढ़वा पतोह रखे, पतोह रखना, पतोह रखना, पतोह रखना। कहाँ पतोह रखना? जब सभे कहत है पतोह रखना तो हम काहे ना कही बुढ़ऊ टुढ़ऊ नहीं से। भाई ऐसे बुढ़वा टुढ़वा। मोटकी झोटकी। बुढ़वा टुढ़वा देखो कितना शर्म लागत है। कौन मेर कहत है ते राखे है, ते राखे। हाँ नहीं तो। बुढ़वा के मर जाते के किरौना बिलबिलाए। इनके पतोहिए बताओ, ये बुढ़वे मिला रहा। देश के लवंडा लफाड़ी नहीं मिले रहे, ये बुढ़वे मिला रहा घर ही में के। ए सारे घर में बैठे हैं। जे ई नाई कि मुंबई से आए हो, जाई नहाए धोए ले, बैठे हैं, बतियाते हैं। जा नहाए का। अच्छा, अच्छा, ठीक है, जाई त नहावे। का हो, बड़े अच्छे से बैठी रही उनके लगे। बे बाबू, का बताई, नाई बैठते उनके लगे तो उनके शक होई जात। पता नहीं कहिया जाई हम, ई नाई कि चला जाई बाबू, हम तो चाहित है कि जल्दी चला जावा यहाँ से, झूठे आए गई। उहे तो हमहू चाहित है, चला जाओ तीन जल्दी से। ई का हो? ई तो कुल हमें भगावे में लगे हैं, लागत है कोनो चक्कर चलत है, चली देखी तो। बाबू, ई का होत बा? अरे कुछ नहीं होत बा, नहाए का आई देते। अब तू कहा चाहत हो, दिन भर नदियों में डूब के हम मर जाई का? का होत रहा रे हे? हमें का तू लंबे रहा, खारे रहा, हम गन्हात हैं। आ तू बाबू से चपकी है वो? ए सारे, ते का चिल्लाते, का चिपकी है रे बाबू से? वहाँ कही रही था, तू शांत रहा तू। बोल, बोल ले, अब बोले नहीं निकलत है का? ते भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। हम राख लेब अपने पतोहे के, ते भाग यहाँ से, भाग। जहाँ से आए रहो, वहीं भाग। का बोले, तू रखबो? हाँ, हम रह लेबा इनके साथे, तू जा यहाँ से। अच्छा, तो ऐसन बात है, तू इनके साथे रहबो, तब हम जाइत है, तू रहो इनहीं के साथे। आज के बाद से हम पूछे जाचो ना, हम जाइत है यहाँ से। हाँ, हाँ, जाओ। भाग यहाँ से सारे, भाग। ते टेंशन ना ले, वो सारे का भाग गए ना, अब हम तोका राख लेबे। आप लोगन के अगर हमार वीडियो पसंद आए होई तो लाइक किहो, कमेंट किहो, शेयर किहो, सब्सक्राइब करे के ना भूलो अगर चैनल पे नए हो तो। हमरे चैनल का नाम हो संध्या कार्टून चैनल।